कौन लड़का था? कौन लवंडी बमा? अंदर आ, बाहर ये। कौन लवंडी? अरे मैया हो, बड़ा गलत है। अरे भैया हो, भागा, कौनो देखात ना है, लुकाई जाए। ये कौनो देखात ना है। मंत्रियों का निकला भाग गया। हाँ, हाँ, यही बैठी। हाँ, करे। माई हो, यहाँ तंची सकून बा, कौनो आवत ना है। हाँ, मंत्रीवा आवा जल्दी से। मंत्री। मंत्रीवा ना आवे। ए रावण! ए मंत्री। ये रावड़ी कहाँ चला गया? मंत्रीवा कहाँ? हम आई गए। अरे भैया, पड़ाका न दगा, पड़ाका न दगा, हम तार गोड़ रखा थे, पड़ाका न दगा, कहा थे। हाँ, पड़ाका न दगा, पड़ाका न दगा। हम हई रावण। अरे, हाँ, गाय फाट जाएगा। तै मंत्री हुआ है। अरे माई हो। कहाँ मैं घुसर के बैठी हो? अरे का बताई, हम तो जगाए दे मोका, और लड़के को खूब परेशान, पड़ाका हमरे पिछड़ो दगा दे रहे। अरे राम हो, अरे राम। पड़ाका से तो ना डरात है। पड़ाका से अब मरिन जाए, कहा तो हार्ड ना फेल इतना पड़ाका से ना डरावा करा। पड़ाका इतना बड़ा छुआ दे रहा, हमरे पिछवा छुआ दे रहा। का तो फाट ना हमार गंजा। बेकार है यार तू। हाँ। बना है यार रावण के, लंका के रावण बना है। अरे राम, डरात है। राम हमारे का यही तो मारे रहे हैं पड़ाका वैसे। चला तुम्हें पड़ाका दगाव सिखाई थे। सही? हाँ, एकदम बुलेट धमाधम, धमाधम, धमाधम। अरे नहीं, हम ना दगा धमा बुलेट उलेट। हाँ। ऐसा दग धम। चल, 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 मुका सिखा। चला, इतना जिन डरावा कर, हाँ। इतना डरावा, आज के जमाने में कलयुग चलत बा। कलयुग चलत बा? हाँ। हम तो सोचन त्रेता युग चलत बा। अरे पड़ाका दगावा। चला बा, हम तो पड़ाका दगावा सिखावत है, ने काहे डरात है? ठीक बा, ठीक बा, सिखा। मैं सिखाई तो कहा। हाँ, हम पड़ाका बहुत डर लागत है, हम पड़ाका उड़ाका ना दगा पाए। आज के बाद डरावा ना। सही? हाँ। ठीक बा, लावा। दीपावली बेस्ट से लाफर और 25% डिस्काउंट के साथ है दगावा। 25% डिस्काउंट? हाँ। इतना डिस्काउंट, इतना डिस्काउंट तो कहूँ ना मिलत रहला। कैसे दगाई है? तो ऐसे, कैसे, ऐसे दगाई? ऐसे लुलु लुलु करे रहा, बदक जाई। तो कैसे दगी? माचिसिया देत है, छुआया। ई का होत, माचिस का होत है? बस, बस, खाओ थी ना। माचिस एक प्रकार की यंत्र है। यंत्र? हाँ। यंत्र, अच्छा, ये का यंत्र कहते हैं ना? जोने से घर में आग लगाई तो झगड़ा होता है, यंत्र है। अच्छा, मेहरारुआ खूब जरी जरी बोलत हिन, आग लागे। ऐसे करे बस चुप से। अब ओकरे बाद ऐसे छुआ दे भुक्क से ना, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, अब ठीक। डराऊ जिन। ठीक बा। हम तोहरे साथे है, तोहर मंत्री छे ना। अरे मैया हो! अरे मैया हो, हम ना जगाए। ले पकड़, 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 पकड़। हम ना जराइब, हम ना जराइब। अच्छा, बहुत जरी। माचिस कहियो धराए है रौड़ियो। माचिस हम जनबे ना कहित का होता। ये ठिमारब। हाँ, का हला हम ना जराइब। हाँ, जा। हनुमान लंका जराए रहन। लावा बताई। फुलौरी अब खाली मुँहे बनावत है। अरे राम हो। हाँ। कैसे जराउब बा? ऐसे करे। हाँ। ओकरे बाद ऐसे कह के ऐसे धरा दे। अरे, कहाँ ये धरावत है यार? तब, ला, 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 हाँ, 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 हमरे आई गए, हमरे आई गए, आई गए, आई गए। हाँ, तब आई गए ना? हाँ, हाँ। धरावा। कहाँ धराव भैया? ये धराए तो रहे। दे, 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 मामा, ये धरावा कर दे रे। एमन रखक बा? रावण तू, हम लावा कुत्तम परिवर्तित हो जाबा दीपावली एक बार। धरावा। तो अरे, अरे भाई, अरे, का हो बा? कुछ तो ना भाई। नहीं, हम कहन ना। ऐसे लाग धै नहीं है। आवा, फिर से। हमरा दगाई बगाई, हाँ, डेरवा दिया, हमार किडनी फेल होइ जात बा। दगाऊ तू। दगाई? हाँ। का भया? दही लाग गबा का? दही ना, पनीर लग गबा। जल्दी मारा, पहले जरा भूख। पनीर? कहाँ चला गया पनीर खाए? जल्दी से धरावा। रावण भागा, फाड़ दे। अरे भैया हो! कहाँ? अरे हम तो कहेन फाड़ देंगे। झूठा डरवा दिया। नहीं, जैसे लाग ना, जैसे लाग, अरे, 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 भाग, भाग यार, दगते भाग। नहीं ना। हाँ? ये दगत है, दगत का है? अरे भाग रावण, अरे कहाँ दगत बा? अरे भाग। अरे, अरे मैया हो, अरे मैया। जौन ही तमाशा फैलाया है ना, कनवा ना फाट ये पिकरवा क्यों रे? भाई, ये दगत है। बस ऐसे दगत चला, आप घरे दगा गया। हम तो, ई तो फुसकी बम है। जरावा जिन कराई से फुसकी फुसकी दगत है। हमारे लोग तो लता से ऐसे घिसिन दे। हम तो सोचन बम जौन धनी करा था। ये तो हमारे बाएं हाथ के खेल, कैथी दगाई है था। अरे बाएं हाथ का खेल है, हमारे पछे हाथ का खेल है। चला, हम तुम्हें 50 ठी ऐसे ऐसे दगावत दिखाई। चला, चला घरे दगावा। चला। आ डरावा जिन करू। अरे मंत्री बा, ई का खले है यार? हमला है का? हम और दे। रावण है कि ललचहा? अरे हम पानी आप दाग। महू दे। महले कार्य ने जौन लाग रहा होगा कुल कटवाए दिया, कहीं शेर के लाए तो। अरे झाल रात रहा ई, लेकिन मुहा, महू दे। दे जल्दी से। एक कहवा मिल ना पाई। दे, मैं वह खाबो। दे। एकदम ललचहनीय हो गया। अरे देवी, अगर हमार पेट गड़ा तो एकदम मारा। पेट ना तो झर जाई, मर जावा, लेकिन दे दा। ललचुआवा ना हमार। रात लाए ओका खा लिया। ठीक बा, ठीक बा, चल। चल, कहाँ पड़ाका दगाए बा, ई बता। चला, छत पे दगाई जा। चला, अब देखावत हई। अरे मंत्रीवा से खाबे करबी खाली। का करी? महू दे दे। अच्छा बताओ, कहाँ दगावे बा? ये दगावा है, लुकाई जाए। ये है दगाई? हाँ। ये बम है? हैं? ये बम है? हाँ, दगावा। दगावा। ई रावण बम धरा गए हैं। कौन लवंडी बमा? कौन लवंडी रहा? हेलो दोस्तों, उम्मीद करता हूँ आपको ये दीपावली वाला वीडियो काफ़ी पसंद आएगा। तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और सभी को दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं। भैया सब जनी ऐसे पड़ाका न दगाए जैसे हमारे लोग दगाए हैं। देख लो, ये फाट फूट गए बाटे कपड़ा लत्ता। हाँ, और दीपावली में इतना मीठा उठे न खाए कि झरे लागे। ठीक बा, मिली थे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।